हाँ साहेब, नोन तो लीन रहे हैं। हाँ, तो उसी के बारे में हम बात कर रहे हैं। हाँ, ओके खातिर बल्टी दीन रहे फुटाकी अपन। अरे यार, ये क्या बोल रहे हो? बाल्टी नहीं पूछ रहे हैं। तो? तुमने 6 महीने पहले लोन लिया था ना? ये बताओ। हाँ। गोविंद राय सराय पहुँच गए हैं, अब किसके घर चलना है? चड्डी प्रसाद के यहाँ चला। चड्डी प्रसाद के यहाँ चलना है? हाँ। चलो ठीक है, आगे चल के किसी से पूछते हैं फिर। चलो। चलो। चलते हैं। चलो गांव में पहुंच गए हैं, किसी से पूछते हैं। चलो गांव में आ गए, एक बार थोड़ा एक आदमी आ रहा है, उससे पूछ लेते हैं। रुको, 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 थोड़ा रुको। का भैया? इधर आओ थोड़ा, इधर गाड़ी जाने का रास्ता छोड़ दो। जा, जा, जा। ये बोल रहे हैं, यहाँ कोई चड्ढी प्रसाद है क्या? चड्ढी प्रसाद? हाँ, चड्ढी प्रसाद कोई है क्या इस गांव में? का कमवा है? असल में वो क्या है ना, वो गाड़ी का लोन लिए थे, अभी तक लोन बराबर जमा नहीं कर रहे हैं, 3 महीने से एकदम किस्त टूट रही है। अरे सर, वही तो हमरे भइया के पूछत बाटे। एक काम करी, गलत रास्ता बता दी। क्या हुआ? कुछ नहीं भैया, रस्तवा अपना भूल गए हैं, तो ई गलत रास्ता बता दे। क्या हम रास्ता भूल गए हैं? हाँ, भूल गया है। तो कैसे होगा फिर? अरे, रास्तवा वहीं बसवा लगा ना, सीधा निकल जाइए। वो जो अभी आते हुए बांस पड़ा ना? हाँ, बांस है। हाँ। बांस के आगे एक खंभा मिलेगा, वहाँ पे एक मोड़ है। और उसके आगे? उसके आगे एक पीपर पेड़ है। अरे, थोड़ा सही से बताइए ना, पहले बांस मिलेगा। बांस मिलेगा। उसके बाद? उसके बाद एक खंभा मिलेगा। खंभा मिलेगा। खंभा से फिर दाहिने मुड़ जाना। अरे, उसके बाद तो आप बोले थे, वो क्या बोलते हैं, पीपर का पेड़ मिलेगा। अरे, आपको सही रास्ता बता रहे हैं हम। अच्छा, फिर दाहिने मुड़ जाना है। फिर दाहिने मुड़ना है, उसके आगे ना एक पेड़ मिलेगा आपको, पीपल का। फिर पेड़ मिलेगा, मतलब उसके बाद पीपल का पेड़ मिलेगा। हाँ, उसके बाद पेड़ मिलेगा। थोड़ी दूर और जाएंगे। हाँ। एक वहाँ पे भैंस बनी है। अरे, आप सही सही रास्ता बताओ यार भाई। बस, क्या? बस, पहुँचा है, पहुँचावत है। पहुँच गया ही? हाँ, भैंस बंधी है, वहीं के आगे घर रखिया है, ठीक है? ठीक। बस वहीं पे है। ठीक, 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 चल रहे हैं। हाँ। धन्यवाद आपका। बस, बस, चल रहे हैं। हाँ, देखते हैं। घुमा लिया। अरे, वहाँ रास्ते में पूछे थे ना, वो बोला इसी रोड से चले जाओ। नहीं, गलत बता दिया आपको। बोला चड्ढी प्रसाद का आगे घर है, इसी से थोड़ा। नहीं, गलत बता दिया आपको रास्ता वो। चलो, गलत बता दिए, वापस जाते हैं। हाँ, क्या जाओ। है? बैठे रहो यार, तुम किसी काम के नहीं हो, गलत बता दिए हो रास्ता, और तुम भी बिना मतलब परेशान करा रहे हो। इतना तेल खत्म कर रहे हैं, बिना मतलब के घूम घूम रहे हैं। चलो यार, गलत रास्ता बता दिया, इतना दूर जाना पड़ा। चलो यार, दिक्कत हो रहा है। एक काम करो, थोड़ा आगे चलने के बाद पूछते हैं किसी से रास्ता, नहीं तो गड़बड़ हो जाएगा मामला। हाँ, पूछ लेना, ऐसे घूमते रहबे। वही तो बोल रहे हैं ना, इतना दूर फिर से लौटना पड़ा, पता हो तो नहीं लौटते। चलो आगे पूछते हैं। पूछ लेते हैं। मनई आवत आया, आया। आवत हैं, आने दो, आने दो। ये बताओ। क्या? चड्ढी प्रसाद के घर कौन सा है? जिधर से आ रहे हो उधर ही तो है। यहाँ जिधर से आ रहे हैं? हाँ। अरे, उस गांव में गए थे, एक आदमी बोला इधर घर नहीं है चड्ढी प्रसाद का। उधर ही है यार। उधर ही है? सामने वाला घर उसी का है। चलो, चलो, ठीक है, धन्यवाद। वो लगता है झूठ बोल रहा था। ठीक है, जाओ। चलो, बिना मतलब हमें घूमना पड़ा इतना। ठीक है, जाओ। चलो, ठीक है भाई, धन्यवाद। ठीक। एक काम करो यार, चलो यार, पता नहीं, हमें समझ नहीं आ रहा है यार, हमारे क्यों मना कर दिया वो कि चड्ढी प्रसाद के घर नहीं है। तो देखते मारे ना मना कर दे। अरे उसका तो भी है भी नहीं उसका, वो तो लोन लिया भी नहीं था। छोड़ो, जाने दो, पता करते हैं अभी जाने के बाद। चली भइया के बता दी, नहीं तो आवत हाँ सरन पकड़ लीहैं लोन वाले। अरे सुनती हा? का बा? हम कहत है, का? कब लोनवा लेहे छोटकवा? उनका ले 6 महीना होइ गवा लोन। आ लोन वाला हमका आज पता लागत, हमसे पूछत रहन घर। आए रहा का? हाँ, आत रहन। तो का कहा है? ओका लौटा दिन हम। भले लौटा दे है। अब कदो अंत फिर पूछ ले, फिर बताइए तब। जब बताइए तब को देखा चाहिए है भाई, तो चला गवा। तो हमका पता ना रहन, तुसे अपन अकेले गाड़ी ले रहन ना। कब गाड़िया ले रहन? 6 महीना पहले ले रहन। हमका आज पता लागत गया है। नहीं, लोन लेके गाड़ी ले रहन। छोटका के बताई दे कि लोन वाला आ रहन। ठीक है, जाते बताई दे। हाँ, जाके बताई दो। हाँ, जाते बताई दे। ठीक। छोटका, ए छोटका, लागत है घर में ना बाटिन, केहू खिया गए यहाँ का? चली देखी त। कहाँ गए रहू? अरे दीदी, गए रहे बगलिया। लोनवा वाले आए रहेन हैं। का भा दीदी, कोनो छूट आया है का? कौन छूट आया है? अरे हम तो कही कोनो छूट आया है, भरे के न पड़े किस्तिया। किस्ती खातिर आए रहेन, लगत है भरे नहीं अहा। हाँ, भरे तो नहीं है। हाँ, तो बड़कऊ तो लौटार देन है। भले करेन लौटा देन, नहीं अउते न भाई, पता नहीं का का कहतेन का नहीं। भले का, हमसे आज पूछत रहेन है। हाँ। अब उनका पता ही नहीं रहा है। भैया के ना पता रहन ना? नहीं, उनका का हम बताए रहे हैं। चला भले करू लौटाए दुहू, हम नाहीं जानत रहे हैं। छोटकऊ अइहैं ना तो उनका बताए दुहू कि ओकर जमा कइ दें। ठीक है, अबे तो वहाँ घरे में नहीं, अइहैं तो बताए देबू। हाँ, अइहैं तुरंते बताऊ, चला घरे में। हाँ, ठीक है, चल। चल। अरे यार, हमार मेहररुआ जब देखा तब हमसे साये धोती धोआवत रहत है। का बताई, यही बचा है बस उनका करे खातिर। चला यार, साफ तो होइ गया है, बस डाल दी बस। चला कलर छूटा, अबहिन करबो न करब, और कपड़ा है ओको कह दे बाद में धोब, अब सायो अबहिन न धोब। चला यार, सब काम तो होइ गया है। चलो यार, इससे पूछते हैं थोड़ा। ये बताओ, चड्ढी प्रसाद का घर कौन सा है? के आटे भैया तू? अरे, हम लोग लोन वाले हैं, वो असल में किस्त नहीं जमा कर रहे हैं ना। लोन वाले हैं? हाँ, हाँ, गाड़ी लिए थे स्प्लेंडर, वो लोन नहीं जमा कर रहे हैं किस्त। ये तो हमरे सरवा बात करता है। चड्ढी प्रसाद हम ना होई भैया, जा तू, जा, जा। क्या चड्ढी प्रसाद आप नहीं हैं? नहीं, नहीं, जा, जा। अच्छा, ये बताओ। हाँ। अभी ये क्या कर रहे थे? साया धोती धुल रहे थे? देख लिया का? अरे यार, सीधा तुम धुल के डाल रहे थे तो देखेंगे नहीं? साया ना धोत रहे भैया। ये क्या है? साया ही तो है। अरे नहीं, पैंट धोवत रहे। पैंट यार वहाँ पर डाला हुआ है, तुम यहाँ पर खड़े थे। सरवा देख लेस का, का बताई का। अच्छा, ये बताओ। क्या? तुम्हारी मेहरारू रोज ऐसे धुलाती है? नहीं भैया, हम धोवत थोड़ी रहे। तो यार क्या? अरे देखे सुखाइ गया कि ना कपड़वन। अरे मैंने वहाँ पर जब खड़ा था ना मैं वहाँ पर, हाँ। तुमको डालते हुए देखा था मैं। अरे का भैया, जा चड्ढी प्रसाद घर न हो, जा, जा घरे जा। चलो यार, जहाँ पर जा रहे हैं गलत जवाब मिल रहा है। एक साला वो रास्ता गड़बड़ बता दिया, ये बोल रहे हैं चड्ढी प्रसाद घरे नहीं है। हाँ, सही। चलो किसी के यहाँ और पूछते हैं। चलो आवा। चलो। बच गए भैया, हम जाते भन्न भीतरे में लुकाई जाए। तो यार चलते। अच्छा एक बात सुनो। हाँ। हमको तो लग रहा है साले जितना मिल रहे हैं सब झूठ बोल रहे हैं। सब झूठ बोलते हैं। चलो उसी घर चलते हैं, एक काम करते हैं, बोल देंगे कॉलोनी आई है, आवास आया है, देखो तब क्या बोलते हैं। हाँ, सब बताइए। हाँ, हमको तो कुछ गड़बड़ लग रहा है यार, जहाँ पर जाओ सब लोग मना कर रहे हैं, रास्ता बताने में क्या, घर बताने में क्या है। पता ना का बा। चलो देखते हैं, बैठो, अब गाड़ी लेके सीधा वहीं पर चलेंगे। सीधा वहीं चलबे करा। बैठी? बैठो, बैठो। चलूँ? चलो। ये घरे में गएन, का जनी का करे लागेन, अबे निकरेन नहीं। ये बताओ, चड्ढी प्रसाद के घर यही है? कौन काम है भैया? अरे, उनका कॉलोनी आई हुई है, पैसा आना है उनका। हाँ, हाँ, यही घर है अटे। यही है? हाँ, ये अटे घर। अच्छा, बैठा। यही है। हाँ, बैठा। एक काम करो, उनका कॉलोनी आई है, उनको तुरंत बुलाओ। ठीक है, हम बुलावत ही, घरे में। हाँ, हाँ, तुरंत बुलाओ। ठीक है, कौनो खाता उता के नंबर तो चाहिए? अरे नहीं, अभी बुलाओ तो, हमको चाहिए होगा तो हम तुरंत वहीं पर बताएंगे ना, पहले बुलाओ उनको। अच्छा, यहाँ ठीक है, हम बुला के लेके आवत हैं। जाओ, जाओ, एक काम करो, मैं बैठता हूँ, तुम खड़े ही रहो। थोड़ा एक कुर्सी और लेके आना। एक काम करो, अबकी बार देखो, यही घर था साले का, लेकिन बताया नहीं। झूठ बोलत रहे ना? हाँ, वही तो झूठ बोल रहा था। साया धोती धुल रहा था साला, हमको लगता है मेहरारू का गुलाम है वो। गुलाम है ये यार। वही बोल रहे हैं ना, आने दो। जब तक शाम न होई तब तक न निकलब। सारे लोन वाले कभो भी आइ सकत हिन, दिन में तो आइन जात हिन, शाम होई तबे निकलब। ये कहाँ गएन घर में? कहाँ गया? अरे यहाँ नहीं का? खटियो पर लगत नहीं, खटियो पर नहीं देखात है। पता नहीं कहाँ गएन, यू कमरा में देख लीन, यू कइती देख लीन, कहाँ गया? अरे यहाँ नहीं, चलते खटियो पर बैठा बुलाओ। अरे हमरे मुड़वा पे कहाँ बैठत क्या? अरे कहाँ बाटे तू? अरे हम खटियो के निचवा ही। का करता खटियो के निचवा तू? चुप चुप चुप, लोन वाले आए हैं। लोन वाले नहीं आए हैं। हाँ। कॉलोनी वाले आए हैं। का? कॉलोनी वाले आए हैं। कॉलोनी वाले आए हैं? अरे आराम से। कॉलोनी वाले आए हैं? हाँ। चल चल जल्दी चलाओ, चली। कहाँ घर में जाता है? हाँ। बहरे चला, बहरे आए। बहरवा आए हैं का? हाँ। चल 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 जल्दी चली। हाँ चला। अरे यार, इतनी देर हो गया, अभी आई नहीं वो औरत। आवत होइए, आ जाए। ये बताओ तुम। कहाँ, कहाँ घर में? अरे इधर आओ, इधर आओ। ये तो लोन वाले हैं। हम लोन वाले हैं कि कॉलोनी वाले हैं? अरे भैया, इधर आओ थोड़ा। क्या हुआ? अरे, मुंह क्यों छुपा रहे हो? अरे यार, नहाए नाहीं ना। अरे, तो नहाए नहीं हो तो यार, मुंह छिपाने वाली इसमें कौन सी बात है? अरे, हमरे के यहाँ परंपरा चली आवत है बचपन से। हाँ, तो इधर आ जाओ थोड़े, तुम्हें मैं चीन्ह रहा हूँ। अभी तुमसे कुछ पूछा तो तुम गलत जवाब दिए थे। अरे, हम कौन? अरे, उधर कहाँ जा रहे हो? सुनो, तुम्हारा यार, वो उसको क्या बोलते हैं, कॉलोनी आई है। कॉलोनी आए है? हाँ। कहाँ बाटे? दे। अरे, दे रहे हैं, रुके रहो। यही है चड्ढी प्रसाद, एकदम क्लियर ना? हाँ, यही है। ये कौन है आपके? हमारे पति हैं। अच्छा, ये आपके पति हैं। ये बताओ। क्या? आपने जब गाड़ी का लोन लिया था तो उसको जमा क्यों नहीं किया? आप तो कॉलोनी वाले हैं। अरे, हम कॉलोनी वाले नहीं हैं, हम झूठ बोल रहे थे ताकि तुम एकदम सही बात बताओ, ठीक? करे लोन ते तो लेहे यहाँ ना, लोनवा तो लेहे यहाँ। ते तो कॉलोनी वाले हैं। आई बताएं उहे पहले। का भाई, ये लोन वाले कॉलोनी वाले हैं? अरे यार, हम लोन वाले हैं। क्या इनको बता देते तो तुम सही सही बात करते कुछ? तो भैया, हम जाते, तू लोन वाले हैं। अरे रुको, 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 1 मिनट रुको। अरे, लोन वाले चलते इनके सामने ऐसा व्यवहार करे कि जैसे हम जतावे हम पागल ही। हाँ, सही कहा था, ये करा। हाँ। के है साहेब तू? ये बताओ। का? तुमने लोन लिया था ना 6 महीने पहले? हाँ साहेब, लोन तो लीन रहे। हाँ, तो उसी के बारे में हम बात कर रहे हैं। हाँ, ओके खातिर बल्टी दीन रहे फुटा की अपन। अरे यार, ये क्या बोल रहे हो? बाल्टी नहीं पूछ रहे हैं। तो? तुमने 6 महीने पहले लोन लिया था ना? हाँ, लोन तो लीन तो रहे, बतावत तो वही। तू कबाड़ी वाले अटा का? अरे यार, हम कबाड़ी वाले नहीं हैं, वो जो तुम बाल्टी लोन लिए उससे नहीं मतलब है हमको। हाँ। सीधा हमको इससे मतलब है, तुम किस्त क्यों नहीं जमा कर रहे हो? अरे, हम किस्त उस्त ना जानित यार। अच्छा, ये बताओ, 6 महीने पहले तुमने एक नई गाड़ी स्प्लेंडर ली थी, नहीं? अच्छा, तू मिठाई खाए आया है? अरे यार बेवकूफ, दिमाग खराब करो। मिठाई खाने तुमको लग रहा है हम यहाँ आए हैं इतनी तो दूर? का करे आया है? इतना तेल फूंक के गाड़ी से मिठाई खाने आए हैं? अरे बताई दी, लगता है समझ नहीं पता, कदी पगला ही है। ये बताओ, तुम्हारे पति एकदम से मेंटल हैं, पागल ओगल हैं क्या? हाँ, हल्का दिमाग इनका क्रेक है। अरे, तो इनको फिर गाड़ी क्यों दिलवा दिए? जब इनका दिमाग नहीं सर, भर नहीं सकते, तो क्या मतलब है गाड़ी दिलाने का? अरे, पहले सही रहे ना, अब 5-6 महीना से ऐसे होइ गया है। अरे, तो इनको बोलो ना, पूरा किस्त जमा करें। ये बताओ, तुम्हारे कितने बच्चे हैं? हमरे पास दुइ बच्चा हैं। अच्छा, हम समझ गए, तू हमें लड़के की शादी करावे आया ना? हाँ, गुरु, अरे समझ गए। पागल, सुनो यार, कपड़ा मत खींचो। सुनो। का? तुम्हारे बच्चे की यार शादी नहीं कराने आए हैं या क्या? कोर्ट मैरिज से चल रहा है क्या यहाँ? तो का करावे आए हैं? कोर्ट मैरिज में आए हो क्या? ऐसे ऐसी बात बोल रहे हो। ये बताओ, हम लोग किस्त वाले हैं यार, बताओ यार, दिमाग खराब कर। किस्त वाले पैसा ले आए। किस्त के का बोला थिन? ये साला कैसे बोला, जानबूझ के वही जौन कबड़िया दो तीन दान दिन जाता कबड़िया वालन का। अरे यार। हाँ, सही कहे, उहे हैं। हाँ, हमहू के लागत है। अरे यार, दिमाग तुम एकदम खराब करते हो। एक बात बोलना एकदम अच्छे तरीके से। का? इसको तुमको जरूर पता होगा। का हो? जब तुम 6 महीने पहले गाड़ी लेने आए थे, हाँ। एक नई गाड़ी लिए थे, स्प्लेंडर ब्लैक कलर की। हाँ, हाँ। उसका किस्त नहीं जमा कर रहे हो, मैं फाइनेंसर हूँ, गाड़ी फाइनेंस करने वाला। अच्छा, अब की एकदम समझ गए, एकदम, हाँ, एकदम समझ गए। वही तो बोल रहा हूँ कब से। अच्छा, तू फाइनेंसर है? हाँ। तो हाँ, अब हमका गाड़ी नई ना लेका है, हम एक पहले से ली नहीं। अरे यार, तुमको नई गाड़ी देने या लेने हम नहीं आए, हम किस्त लेने आए हैं, समझ नहीं आ रहा। अच्छा, ये तुम बताओ, ये पागल लग रहे हैं मुझे, पूरा एकदम दिमाग खराब इनका लग रहा है। अरे यार, लगता है साला एकदम से पागल है, इनसे बात करते हैं। सही बात है कि नहीं? हाँ, एकदम पागल है यार ये। हाँ, ये बताओ, हाँ। तुमको सब कुछ पता है, गाड़ी लिए हैं कि नहीं? हाँ, लिए हैं। हाँ, तो ये बताओ साफ साफ, 3 महीने की किस्त नहीं भरी गई है, कब भरी जाएगी? भरब, थोड़े थोड़ का भरब, उनका दिमाग जब से खराब हुआ तब इस किस्त टूटी है। अरे, तो दिमाग से हमको क्या लेना देना है, हमको अपने किस्त से मतलब है। अरे, हम जानत ही, जब पैसा होगा वही देंगे तब तो भरब। हाँ, तो ये बताओ कब तक भरी जाएगी? थोड़ थोड़ कइके जमा कर देब हम। चलो ठीक है। हाँ, कब तक, कब तक पहली किस्त मिलेगी? बस यही महीना के 15 तारीख के दे देब। सही बात है। हाँ, एकदम सही है, सही है, जा। चलो ठीक है, 15 तारीख का इंतजार करेंगे, ठीक? ठीक है। एक काम करो, अपना नंबर दो। नंबर का करिए? अरे, हम यहाँ बात करने के लिए नंबर नहीं ले रहे हैं, नंबर मुझे चाहिए वहाँ पर जब फोन लगाते हैं ना, हाँ। इनका नंबर लगता नहीं है। अच्छा, ठीक है, ले लें। नंबर चेंज कर देती हूँ, उसके बाद पूछती हूँ कि क्या, किस लिए। ठीक है, बोली? हाँ, लाओ नंबर बताओ। मोबाइल निकालें। नंबर बोलो अपना। 9026। 9026 और उसके आगे बोलो। 259678। 259678। मोहल्ले में घुस जा, तोका दिखाई ना बा का? अरे यार, इधर खड़े रहो बिना मतलब के यार, नंबर ही ले रहा हूँ और कुछ नहीं ले रहा हूँ, इधर घुसे आ रहे हो। बुसटवा कहाँ से लेहा है? अरे तोहरे किहाँ लेने यार, तुमको यार समझ में नहीं आता, दुकान से लेंगे और कहाँ से लेंगे? हम सोचे हमरे किहाँ से ले। काहे परेशान करत है? एक से एक पागल है। चलो हम चल रहे हैं, ठीक? हाँ, जा। और हर किस्त टाइम पे भरनी चाहिए। ठीक है, हम भर देबे। चलो चल रहे हैं। अरे यार चलो, दिमाग खराब कर दिए ये लोग। अरे कब्बे से पकाए रहेन। कब्बे इतना तगड़ा एक्टिंग करत रहे, पगले वाले विश्वास होइ गया रहन ना? हाँ, एकदम जानत रहन पागल है। हाँ। क्या बात कर रहे हो अकेले में? अरे कुछ नहीं, जाएं आप। साहेब, bye bye. Bye bye, bye bye. साले पागल नहीं, उसके पहले पागल थे। एक से एक पागल है साले। अंग्रेजी इनको याद है, लेकिन ये नहीं याद है आदमी कौन आया है, कौन नहीं आया है। चलो चलते हैं, छोड़ो। अरे रे, जान छूटी। ओए, ओए, ओए। काय ओए करता है? पागल हो गया का तू? पागल नहीं, जान छूट गई कि। अरे तू ऐसे बोल, हम तो कही सही सही पागल हो गया तू। पगले है, पागल कहाँ, इतना तगड़ा एक्टिंग करे, एकदम विश्वास होइ गया रहन ना। हाँ, उनका विश्वास होइ गया रहन ही। चला गए। हाँ, चला आओ, चली घरे में। चलो यहाँ पर देखते हैं। सुनो। हाँ भाई, के है? सुनो, सुनो, सुनो। हाँ, बताओ। सोनी गोयल का घर यही है? हाँ, हाँ, यही है। इधर आओ, हम लोग आवास वाले हैं। एक काम करो, अपना अकाउंट नंबर दो। Account number? हाँ, हाँ, अपना अकाउंट नंबर दो। ठीक है। इनका अकाउंट नंबर ना दो। अकाउंट नंबर ना देई, काहे? ये कॉलोनी वाले ना हैं। बताओ तो, हाँ, कॉलोनी वाले हैं। फाइनेंसर हैं। फाइनेंसर हैं? हाँ। इस साले की याददाश्त आ गई क्या यार? इधर आओ। क्या हुआ? क्या हुआ? तुम तो पागल थे यार, क्या बोल रहे हो फाइनेंसर हैं? अरे यार, हमका लागत ना कि शक होइ गयो, फिर आपन पगलाई वाली एक्टिंग कर दी। ये सब के अटेन? अरे इधर सुनो यार, अभी 1 मिनट पहले फाइनेंसर हम लोगों को बोल रहे थे, अब ये क्या हो गया? के आटा चिन्हत ना है ही हम। चीन्ह नहीं रहे हो? नहीं। अरे यार, तुम हमको नहीं चीन्ह रहे, पहचान रहे हो? ना, चिन्हत ना है ही। अभी 2 मिनट पहले तुमसे बात किए थे हम। हमका नहीं पता है। अच्छा, पहले बताओ भैया, के हैं आप? अरे, हम आए हैं वहाँ से, उसको क्या बोलते हैं, लोन वाले हैं, अब सही से बता रहे हैं। अच्छा। हाँ, अच्छा, ये कबाड़ी वाले हैं, लोन देथिन। लोन देथिन? हाँ। एक मिनट, तुम शांत रहो। हम लोन वाले हैं, लोन आप किस्त नहीं भर रही हैं बराबर। भरत तो ही बराबर। कहाँ भर रही हैं? भर रही होती तो हम यहाँ पर क्यों आते? नाहीं, हम किस्त बराबर भरी थी। भर रही हो, लाओ देखते हैं। सोनी गोयल ही नाम है? हाँ, सोनी गोयल। कहाँ गया, किस पेज में था? ये देखो, सोनी गोयल। हाँ। इसमें 3 महीने से किस्त नहीं भरी जा रही है। अरे, हम तो पैसवा बराबर देई थी, हमका लागत है नहीं ना जमा करते हैं। अरे, तो अभी बोल रही हो नहीं जमा करते, अभी बोल रही थी जमा है मेरा। नहीं तो हम पैसवा बराबर देई थी ना, घरे वाले नहीं जमा करते हैं तो का हम का करी? हाँ, तो मुझे किस्त चाहिए हर कीमत पे। 3 महीने की किस्त टूटी है, कुछ लाख की, पैसा मुझे तुरंत दो। पैसा? हाँ। कितना? अरे कितना क्या, कितना किस्त था गाड़ी का? गाड़ी की किस्त हमका इहो ना पता, हमसे जौन मांग के लइ जात रहन, हम दइ देत रहे हैं। हाँ, तो एक काम करो, कितना था, लाओ देखें एक बार थोड़ा तो। लोन इनका दइ दें जाए। कबाड़ी वाले ना, बल्टी उल्टी है तोरे? नाही, कहा था हम लोन वाले ही। हाँ, लोने वाले तो हैं, बल्टी उल्टी दइ, लोन ले नाही, लेना। फाइनेंसर हन कहा था, हाँ। एक काम करो, तुम्हारा 4571 रुपए है, लेके आओ तुरंत। एक काम करो, तुरंत पैसा लेके आओ, हम लोग फाइनेंसर वाले हैं। अच्छा, ठीक है, लेके आवत है। हाँ, 1 महीने के तुरंत लेके आना, उसके बाद आप जमा करते रहना। ठीक है, ठीक है। हाँ, लेके आओ। कहा था साहेब, पैसवा हम आपका दइ देई कि जौन आए और केहू के दइ देई? अरे, हम लोग आए हैं, हम लोग गाड़ी फाइनेंस किए हैं, हमको दोगी कि और दूसरे को दोगी? ठीक है, लेके आवत ही। लेके आओ। का जनी कहाँ से आई जाते हैं। ये बताओ साले, तुम पागल एकदम, मतलब तुम्हारी याददाश्त आती जाती रहती है क्या? हाँ, आवत जात रहा था। क्या? अबहिन हम घरे से आवत ही, अब हियाँ से घरे जाबे। अभी तुम्हारे मतलब याददाश्त अभी आ गई है। ये बताओ, तो क्या बोल रहे थे उनको अभी तुम? हम का बोलत रहे? तू के अटे, हम चिन्हत ना आए ही। हमको पहचान ही नहीं रहे हो? नहीं। अरे यार, तुम कैसी बात कर रहे हो? एक काम करो। ये के अटे, हमारे रिश्तेदार हैं का? अरे, तुम्हारे रिश्तेदार नहीं है, हमारे साथ आए हैं, फाइनेंसर हैं ये भी। अच्छा। इनको अपने साथ में लिवा के आए हैं। तो का हम रिश्तेदार दिखाते हैं? नहीं भैया, देखात ना है। चलो ठीक है, निकलो तुम, निकलो। तुम बिना मतलब की बात बोलते रहते हो, निकलो। ले साहेब, पूरा बाटे। एक मिनट, एक, दो, तीन, 4, एक मिनट, एक मिनट, किधर जा रहा है पैसा? 5, 6, यानी 3000 हो गया। 4, 5, 5, 71, 5, 75, हाँ, ले पकड़ो। 15 रुपये तुम्हें, मतलब 20, 25 रुपये थोड़ा तुम्हारा ज़्यादा हो रहा है। अगली बार कटवा देना, कटवा लेना। ठीक है। नहीं साहब, हम कहे हम पूरा दइ देई। लाओ, लाओ, लो, दे दो। दुइ महीना के दइ देई ना। लाओ, लाओ। तो एक्के महीना के रह जाए ताकि हमार। हाँ, ये कितना पैसा है? अभी और है क्या? नहीं, अब नहीं आए, एक दुइ किस्त रखे रहे हैं। मतलब दो किस्त का ये पैसा था? हाँ। इसको भी रखो। चलो ठीक है, अभी हम चलते हैं, ठीक? ठीक है। अब किस्त बराबर भरते रहना। ठीक है, ठीक है। चलो ठीक है, चलो आओ बैठो। ठीक है। जाओ। अरे मान लो अगर वो अभी आके बताया नहीं होता तो दिक्कत हो जाती। साफ साफ सीधा बता दिया और ठीक है, वो बोला लोन वाले आए हैं। चलो पागल है तब क्या हुआ, लेकिन सही आदमी वो है। चलो यार ठीक है, अभी चलते हैं यार, कम से कम पागल मिल गया, ठीक ही किया बता दिया। उसकी याददाश्त आती जाती रहती है, क्या करोगे? ये बताओ दादा, याददाश्त हमारी आवत है? हाँ, आवत नहीं, जाती है। चलो चल रहे हैं। अरे यार, थोड़ा उतर लिया करो, बैठ जाते हो तुरंत।